हेलो मम्मी जी, आज कुछ सब्जी वब्जी नहीं है? सब्जी वब्जी आएगी कि नहीं? अगर सब्जी वब्जी नहीं आएगी तो आज हम खाना नहीं बनाऊंगी, चल रही हूँ, फोन वोन चला के सो जाऊंगी। काव कहियो? अरे हमसे अंग्रेजी ना बूकियो बहुत ज्यादा, बताइ दियत है। तुमका हरदम कुछ ना कुछ रोज घटा रहत है। काव नाई ना सब्जी में है? अरे जाके बाजार उजार से गोभी वोभी खरीद लाओ, कुछ है नहीं तो सब्जी में क्या बनाऊंगी? सिर्फ आलू थोड़ी बनाऊंगी हम। एका जान लियो, हमसे ज्यादा अंग्रेजी ना बूकियो तू, बताइ दियत है। सीधे सीधे बताइ दिया बाजार से काव खरीद के लावे के बाटे। ठीक बा, अंग्रेजी बुकबू ज्यादा तो आए वाए ना कुछ। तो नहीं लाओगी, चल रही हूँ, मोबाइल वोबाइल चलाऊंगी तब तक, ले आओगी तो बनाऊंगी, नहीं तो क्या, हम भी कुछ खा के सो जाऊंगी, चाट चाउमीन। का बताई बहिनी, आज ये तो गजब होइ गवा। और एकदम हमरे जान लिया सुबेरहिन पेटे में चूहा कूदे लागत है, एकदम भूख के मारा जान लिया एकदम रहाई से नाय होत है। ई तो सब्जी उब्जी नाय ना कहत बाटे। चली देखी कहूँ जौन बाटे कहूँ से दुई फूल ले आई गोभिया, जौन बाटे नाय सब्जी उब्जी नाय ना बनौबे न करे आज कुछ लागत बा। अरे बड़की जिज्जी, कहाँ सुबेरहिन सुबेरहिन एकदम मार बहिरियाए परी है, बतावा? अरे बहिनी ललकौ का बताई, हमार पतोहिया जौन बाटे आए बाटे, वो कहे जा कुछ गोभी ओभी ले आवा, नाय जौन बाटे आज हम खनवे न बनौबे। और का बताई बहिनी, एको सब्जी उब्जी नाय ना, और कहूँ केहू के मन देखाती नाय ना कि ले चली तू ले चली। अरे बड़की जिज्जी, वही चक्कर में तो हमहू बहिरियान है। और जौन हमरे एक जने है, उनका कहेन जा बाजार उजार से कुछ सब्जी उब्जी ले आवा, जाते है ये ना, तो का करी? हम कहेन चली कहूँ देखी मिल जाए सब्जी उब्जी तो ले आई, वही चक्कर में बहिरियान है। ए बड़की जिज्जी, अरे जौन बाटे दखिनाही के बहुत गोभी बोई बा, जौन बड़ा बड़ा फूल बाटे, काव ना बताई। और दखिनाही कहियो अपने सबसे जौन बा बताइस ना है, रोज दो दो बोरा गोभी कट के जात मोर जिज्जी। चला देखी वही के मन से काट लाई। सही में बहिनी ललकौ, सही में, सही कहत हयू। अरे यार, देखा, ई दखिनाही जौन बाटे, एको दिन हमसे झूठो ना बताई कि हमरे गोभी बोई बा। अरे यार, मोरी मैया हो। चला, चला बहिनी ललकौ तो चला ले आई। जब ना देइया परसैबे तो चोराइन के सही। देखत हो बड़की जिज्जी, जवन बड़ा बड़ा एकदम उज्जर उज्जर फूल लाग बा, देखा ही है। ए हाँ बहिनी ललकौ, तू सही कहत हयो। दखिनाही लेकिन झूठो एक दिन नाय कही कि ले जा बड़की जिज्जी गोभिया फराई बनाए खाए लिया। और बहिनी हमरे किया सड़ियो चिजिया हुआ, तबो हम दखिनाही बिना देहे जान लिया, चैन नाय परत हमरे। अरे तो बड़की जिज्जी जान गई अब, कितनी जान लिया दखिनाहा जौन बाटे, एको दिन हमहू से नाय कहीं झूठो कि जौन बाटे गोभिया लेहे जा बहिनी ललकौ, जौन बाटे ले जाए के कुछ खाए वाए लिया बनाए के फरा वरा। अरे तो बहिनी जौन बा ललकौ जब परसैदे ना देन तो चोरिन से ही ले चल के बनाए खावा जाए। अरे हमरे मुँह में तो ऐसन पानी आया। अरे तो हाँ बड़की जिज्जी, चला ले चली चार पांच फूल काट के बढ़िया बड़ा बड़ा, और जौन बाटे ले चल के आज गोभौरा, ओकरे बाद फरा बनाए के बढ़िया बढ़िया खावा जाए। अरे हाँ बहिनी ललकौ, जौन बा हमरो चौरा के पिसनवा थोरी बाटे, ले चली हमहू जौन बाटे फरवा बनाए डारी, हमार पतोहिया बनाई दिए। अरे बड़की जिज्जी, जवन बड़ा बड़ा फूल बाटे, अरे देखत है एकदम दूध है दूध खान बड़ा बड़ा फूल फरा बा। अरे काट बहिनी ललकी, जल्दी जल्दी काट, जल्दी जल्दी, हमरो हिस्सा काट ले, जल्दी जल्दी काट, नाहीं त आ जाए दखिनाही तो जान लिया फिर। अरे लागत बाटे हमरे खेतवा में बनई लाइ गा बा, काव खरखरावत बाटे। चली लाठी वाठी ले ली तो देखी तो। अरे बहिनी ललकौ, लागत बाटे जौन बाटे दखिनाही आइ गे का? अरे मोरी बाप रे बाप। अरे भाग बहिनी ललकी, नाहीं त अगर दखिनाही देख ले तो जान लिया फिर। अरे बड़की जिज्जी, तुहू गजब हयो, यही गोभिया के नलिया मोल लिया, दखिनाहो देख ना पइहैं। बस, अब ओकरे बाद जब चली जइहैं फिर भाग चला जाए। अरे चली देखी तो गोभिया खेतवन के आटे, पूरी गोभिया हमार लागत बा तोड़ डारिन का। इहिया गोभी के साय काट के रखी बाटे। अरे मोरी पपई हो, तो पूरा सत्यानाश कई डारिन। लागत बा केहू हमरे खेते में परका बा गोभी काटे का।